तो चाची आए नहीं, चाचा आए नहीं, उनके लड़िका बच्चा आए नहीं, आ तुका ध्यान में रखइ का है कि अपने घर की तरह खाना नहीं, आज जौन उनकी सब मनपसंद का है, उहे बनावइ का है। हाँ अम्मा, उ तो हइये है। चाची का बिटिया आए रही, वह तो नहीं खात सब चीज हियाँ गाँवन की तरह। आ चाचा होर नहीं खात, चाची होरी। अब भैया वही पंचन का शहर में यहाँ आदत परी है सब चीज खाए की। तो ध्यान में रखे, हरी सब्जी भी जौन है कि ना खइहैं, आलू आलू खात ही ज्यादा, तो आलू उबाल के सब्जी बनाई लिहे, रोटी वोटी खइहैं ना, पूड़ी बनाई लिहो, आ थोड़ी मीठे में यहाँ खीर बनाई लिहो, ठीक है? ठीक है अम्मा। अम्मा, बताई दे का का लावे के बाहर से, जाए रहन बाजार। हे बेटवा, ले आए अपने हिसाबे से सब चीज। जे दिन तो चाचा चाची अब बियाहे ले तोरे रहिहैं, तो अपन घर परिवार पूरा साथे रही, तो चीनी चाह पत्ती ज्यादा लागी, दूध उध अपन जौन है कि होते ही है। अच्छा, चीनी चाय पत्ती के अपन लाए के धर दिहे, तो चाह दो तीन टाइम पिया जा चाचा होरी। ठीक है अम्मा, पैसा दिया है? हाँ बेटवा, पैसा दिया बे। तो चाचा चाची पैसा पहिले न पठाई दीन, एक महीना पहिले से। अब तोरे बियाहे का पूरा खर्चा लगाए रहे पहिले से, एक महीना पहिले से तो चाचा पैसा लगाई दीस कि हम पंचे आई तो कौनो असुविधा ना होए के चाहिए, सब चीज सामान घर में भरा रहे के चाहिए, हमार लड़िका बच्चा आए रहे। हाँ, तो सब हमार भईवा सामान का पैसा वैसा लगाई दिया पहिले ने अकाउंट में, तो ला के धर दिया, कौनो चीज की कमी ना रहाई। ठीक है बप्पा, हम जाई तो फिर मार्केट से ले आई जाए और जौन घर में सामान सलूक ना रहाई। हाँ, हमहू जाई मेहरियन का बोलवाए के अपन चौर और पछोरवाई ले, अब कई दिन रहिन गे बियाहे के। हाँ भाई ठीक, अपन अपन काम करत जाओ, बियाहे के ज्यादा टेम नहीं ना, और वो सब जने भाई करा होरी अउते होइहैं। अरे ए बनवारी, तोहार भाई होर आए के पूरा परिवार, टेम्पो उतारा था, सामान वामान उतरवावा है। अरे दादा, दादा, चाचा चाची होर सब जने आए गए, अबे तो हम सामान नहीं लावा। चला बिटिया, पानी वानी लाया, हम पंचे चली दुआरिया। ठीक है अम्मा, हम लेके आए था पानी। हे संगीता, जल्दी से लेके आ पानी, बेर न लगाओ। अरे ठीक है भैया, तुम चला, हम आए था। और दीदी, सब बढ़िया है? हाँ रे छोटकी, सब बढ़िया है। बढ़िया होवइन का चाही दीदी, सब व्यवस्था व्यवस्था कई दिहो कि नहीं? हे मंझली, सब व्यवस्था घर मा है। बड़की मम्मी, हमका खातिर आलू का पूड़ी बनाई दिए, तोहरे हाथे की आलू की पूड़ी बहुत अच्छी लगती है। दिल्ली में तो तरस जाइत, मम्मी लोग तो बनौती नहीं ना, बाहर से रेस्टोरेंट से खाना आ जात, घर पर खाने नहीं बनत। हाँ बिटिया, हाँ भाई बनाई थे। ए छोटकी होरी, लाओ बैग वैग अंदर उठा के धर दे, बड़कईवा बैग सब रखी आए ना। अरे दीदी, ई छोटी बैग है, ई का हम रख दिया भाई। अच्छा, हम जाइत है, तिनी का हाथ पैर धोए के फ्रेश होइ जाई। हाँ, हमहू जाइत है दीदी, ठीक है, फिर खाना वाना लगाओ, खावत जाए। हाँ, हाँ, जाओ, जाओ, खाना वाना तैयार ही है, संगीतिया तैयार कई रही खाना वाना। माँ सबेरे से यहाँ मारी हंसत रही, आउ खुश रही कि हमार चाची होरी आए नहीं, चाचा होरी आए रहे। चाची नमस्ते, चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, आउ बढ़िया संगीता? हाँ, बढ़िया है। आओ बिटिया संगीता, सब बढ़िया है? हाँ चाचा, सब बढ़िया। तोहरे पंचन का इंतजार करी रहन सबेरन से। हे बिटिया संगीता, तोहरी खातिर मिठाई उठाई लायन है, चाची उनसे लई लिहल जाए। हाँ चाचा, मिठाई उठाई तो खाबे करब। ए संगीता, तोहरी खातिर खूब सारे ढेर ले सूट लायन है। अच्छा चाची, हाँ उ का है ना, हमहू ले आयन है। अब पहिरी त रहे ना, हमार बिटिया त जींस टॉप पहिरा था पिंकी, तो हम हुआँ सूट उट पहिरे थे, हियाँ साड़ी पहिरी के चली आयन है। तो होई गए रहे दो दो तीन तीन महीना के पहिरे, तो हम कहन कि अब इनका दूसरे से दिए से अच्छा तो अपनी संगीता बिटिया कहिया लिहे जाई, तो 8-10 ले सूट हमरे पास हैं, ई मंझिलई चाची लेके आई हैं। हाँ, हाँ, हम पहिर डारब चाची, कौनो दिक्कत नहीं हमका। हम तो वनावे करे, हमारी चाची होरी भेजावे। कहाँ पहिरे का मिलत हियाँ? जन तू है, अम्मा उनके पास इतना पैसा कहाँ रहत है? ए दीदी, तोहरी खातिर साड़ी लायन, हम कहन कहाँ फेंकी। अब एक एक महीना की, 15-15 दिन की साड़ी एक एक दुई दुई बार पहिरी थे, 4-4, 5-5 हजार वाली, तो सोचित कहाँ फेंकी फूंकी, ला इससे अच्छा तोहिन का लिहे जाई, अपन तू पहिन डरी हो, आखिर अपन घर के मनइन तो आही। हाँ बड़की, पहिर डरबे, काहे ना पहिर डरबे। चला चाची चाचा होरी खाना वाना लगाई चले, खा चले। हाँ चलो खाई चले। ए गुडुआ कहाँ गवा? उ तो मिलबे नहीं बा अबे तक का। ए चाची गए हैं जौन है मार्केट, सामान वामान लावे सब। अरे बियाहे का तैयारी करत होई, ओकर बियाह है, दौड़ा धूपी तो कामे है। अउ का आखिर पैसा भेजायन है, तैयारी तो खाली करे का है। चलो अच्छा खाना लगाओ, चले का का बनाए संगीता, हमरे पंचन के सब मनपसंद का बनाए कि नहीं? ए चाची, तोहरेन पंचन के मनपसंद का खाना सब बना है। जब से सुनेन है तुमन चे आए रही आजे तो सब तोहरी पंचन की पसंद का खाना बना है। चला भौजी, भूख लाग, खाना लगवाओ हाली से। चला अच्छा, हम हाथ पाँव धोए लई तो खाई थी। बड़े पापा नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, ठीक हो? हाँ पापा। आओ भैया, सब बढ़िया है? हाँ रे छोटकौना, सब बढ़िया है। आओ भैया, बियाह के सब तैयारी वारी होई गई कि नहीं? हाँ, सब तैयारी तो बाहर बाहर के काम होई गए हैं, सब तैयारी लगभग होई गई है। अब बस यह घर का अपन चौर ओर दरना पछरना यह सब करवाए रही तो भौजी। ई तो हम सब करवाए ले, अभी मेहरियन का काम आए हैं सब। यही खातिर भैया हम एक महीना पहिले से पैसा लगाए दीना रहे कि अपन तैयारी वारी कर लिया जाओ। हाँ भइया, हम कहा भइया कौनो दिक्कत तकलीफ ना हुए। अरे अम्मा, जहाँ इतना देवर राजा होर हेल्प करे, काहे का तकलीफ है? चाचा पाए लागी, पाए लागी चाचा। खुश रहा बेटा। भैया नमस्ते। नमस्ते नमस्ते पिंकी, बढ़िया हो? हाँ भैया हम ठीक हैं, तुम ठीक हो? भाभी का फोटो वोटो नहीं भेजे हमरे फोन पर। अरे भाभी फोटो का, भाभी अइहैं इकट्ठा देख लिहो। सही बात है, अब तो पतोहिया आवइन वाली है, हैं? और गुड्डू, और कौनो पैसा वैसा की दिक्कत हुआ तो बतायो। तोहार दोनों चाचा पहले से पैसा लगाए चुके, तुमका पता है ना, पूरा बियाह हमरे पंचन के पैसन से होई रहा। हाँ चाचा, हमका पता है। अब हमरे बप्पा के लगे इतना पैसा ही नहीं, तो आप लोग मदद कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद चाचा। अरे टेंशन लिए बेटा कौनो जरूरत नहीं, जब तक तोहार चाचा होर जिंदा है, ठीक है? हाँ बस चाचा, हमहू परीक्षन का तैयारी कर रहे हैं, हर महीना तुम परीक्षन का फीस वीस भेजा कर दो, जौन है तैयारी चल रही, कहूँ नौकरी वोकरी लाग जाए तो थोड़ा हमें जौन है कि हेल्प मिल जाए। कौनो बात नहीं बेटा, तुम तैयारी करे रहो, पैसन के टेंशन ना लिहो, काहे से तोहरे चाचा के पास बहुत पैसा है। हाँ बेटा, हमरे पास बहुत पैसा, टेंशन ना लिहो, सरकारी डॉक्टर हैं, डॉक्टर। हाँ बेटा, हमहू सरकारी मास्टर हन दिल्ली में, ठीक है, टेंशन लिए कौनो जरूरत नहीं। तोहरे सबके तो सहारा छोटकऊ मंझिलऊ। चलो अच्छा भाई, अब खाना पीना खा चले, भूखे होइए सब जने, उतनी दूर से आए। आ पिंकी बिटिया। ठीक है बड़की मम्मी, चलो। भाई अब खाना पीना खा चले, भूखे होइए सब जने, उतनी दूर से आए। आ पिंकी बिटिया। ठीक है बड़की मम्मी, चलो। अरे भौजी, अउ केहू का नहीं बोलाए का चौर पछरवावे का? बच्ची बोलाए तब आए, छोटका का बोलायन, वैसी कुबरहा का बोलायन, वैसी जौन है कि हग्गन के महतारी का बोलायन, केहू अउबे नहीं बा बच्ची, जे हमरे माई हम वही के जाबे और का। हाँ, वो तो बात बराबरी नहीं। अरे अपनी दोनों देवरानी से कह दिया, वो पछरवाई लिए जब मेहरिया नहीं आई ज्यादा तब। अरे का कही रही काकी, हम जौन है ई घर में सब कामे में यहाँ पैसा लगाई और नौकरानी की तरह काम करी। ओ अच्छा अच्छा, हम समझबे नहीं बहना बहिनी कि जे पैसा लगावत उ काम नहीं करत है। तोहिन पूरा बियाह कर रही का दुई जनी मिल के गुड्डू का? और का, हमरे हेलो जी के पास बहुत पैसा है, हम पंचे पूरा बियाह लगाए रहन, पूरा बियाह में पैसा गुड्डू के। और का, हमरे एजी ओजी के पास बहुत पैसा है, बहुत पैसा। हाँ, सोने के चैन पहिरावत अपनी मेहरियन का, आ सोने के चैन खुद पहिरे घूमत है। ई खातिन पूरा हियाँ गाँव जतने बार प्रोग्राम कुछ हुआ थी, हमरी जेठानी के हियाँ, हम पूरे पैसा लगाई तो काम थोड़े करबे। अच्छा अच्छा बहिनी। अरे काकी चलो चौर पछोर लीन जाए। अच्छा जल्दी जल्दी काकी, बहुत काम है। हम तो ऐसी देवरानी पहली बार देखा कि जौन पैसा लगावे तो कामे न करें। चुपा रहो काकी, कुछ न कहो, हमार घर परिवार आही। अब भाई शुरू से पैसा हर चीज में लगावती तो इनका अधिकार नहीं न भाई काम करे का। हेलो, सुनो जी। हाँ जानू, का बात है? ए सुनो जी ना, पिंकी कहाँ है? मैं पिंकी कहती रही बड़ी देर से कि घर के खाना में पेट नहीं भरा है, तो थोड़े पैसा लाओ जी, कुछ मंगाई दे बाहर से पिंकी खातिन। अच्छा अच्छा, हम आए रहन अबे घर मा, हम बहरवा तो बैठ रहन, फोन रखा, अबहिन हाजिर होइत अपने जानू के पास। बाप रे बाप, इनके पंचन के केहू के सामने जानू जी, हेलो जी, शरमौ नहीं आवत। हाँ जानू जी। हमार तो पेट भरी जात है, लेकिन पिंकी का पेट नहीं भरत है। कुछ मंगावे खातिर पैसा लाओ, तई मंगाई दे बाहर से, ऑर्डर कर दे पिज्जा विज्जा। अरे बिल्कुल बिल्कुल, तुम कहा हम पैसा ना दे, ऐसा हो सकत है? हैं? तुम्हारे एजी ओजी के पास बहुत पैसा है। हेलो, जो मर्जी हो जो मंगाई लिए पिंकी बिटिया के लिए। हमका पता रही हमें एजी ओजी जल्दी से पैसा दिया है। अच्छा हम जाए रहन बाहर, कुछ काम है। ले हमरे हेलो जी आए गए। अरे डार्लिंग, हम सोचा कि हमार डार्लिंग बती हुई है, कुछ हुई है, जरूरत हुए पूछ उछ लई, का खाए का पिए कहे। छोटकऊ जात रहे, हम कहें तोहू कहीं मंगाई दे। ए हमरे हेलो जी, हमरे लिए ना समोसा मंगाई दियो। ठीक है डार्लिंग। अरे डार्लिंग, तुम टेंशन ना लियो, गाँव लइके आएन, जौन मन हुए जौन खाओ पियो। हाँ, तुम्हरे हेलो जी के पास पैसा थोड़े कम है। बार बार वहाँ एक ही बात, पैसा थोड़े कम है, पैसा थोड़े कम है। तुम्हरे हेलो जी सरकारी मास्टर हैं। उ तो हमका पता है। जाओ अच्छा समोसा मंगाई दियो। हम तो ऑनलाइन ऑर्डर कर दिया अपनी बिटिया खातिन पिज्जा। मम्मी, हाँ बिटिया आई गई। मम्मी मेरे लिए पिज्जा मंगा रही हो? बेटा अभी तुम्हारे पापा पैसा दे के गए, अबहिन ऑर्डर करे दे रहे हैं मोबाइल से, फटाफट अबहिन आई गई 10 मिनट में। ठीक है मम्मी, thank you. इनका पंचन का बढ़िया ना खाना में पेट भरे तो पिज्जा ऑर्डर कर लियो। ए चाची, तोहरी दू जन खातिन चाह बनावा। हम कहा दिल्ली में बार बार चाह पीतू रहे, तो वहाँ आदत परी होई। हाँ संगीता, thank you हमारे पंचन का इतना ध्यान रखे के लिए। अब ध्यान न रखी है, हमरे हेलो जी पैसा दिए हैं एक महीना पहले से कि हमारा घर परिवार आवे तो पूरा ध्यान रखो, ध्यान न रखी है, ऐसा नहीं। और का, जब पैसा दिए हैं तो हमरे एजी ओजी तो ध्यान रखे का परी। ई तोहरी देवरानी आही कि तमाशा, बार बार पैसा, बार बार पैसा सुनाई डरती है। तू कुछ बोलतू काहे नहीं बड़का? अरे काकी, चुपाए रहो, कैसे बोल सकी थे? पूरा घर भरेन का खर्चा वही थमती हैं, छोटकऊ थामत ही, बियाहे खर्चा वही थामे रहे तो नहीं बोल सकी थे ना। अब फिर हमरे घरहिन के तो आही सब जने, सेवा पानी करब, हर चीज करब, हमार पंचन का फर्ज है। बढ़िया चाह बनाइन संगीता, बहुत ध्यान रखती हमार पंचन का जब जब आई था। इनका हाथन मा पानी चाही, हाथन मा चाह चाही। आखिर का इनका फर्ज नाय काम करे की घर मा? हैं, देवरानी आई तोहारी, जौन है कि बताओ, दुई जनी खटिया में बैठी हैं, बड़कई जेठानी काम कइ रही, शर्मो नहीं आवत। अरे हमार काकी आदत पड़ी शुरुए के। अरे गावत जा मंझली होरी, छोटकी होरी, ई हमार पतोह आई है। अरे का गाना बजाना करे, का से इनका बासन मांजे घिसे का है दीदी, तो हमारी पंचन के सेवा करिहैं आई हैं तो। चलो क्यों ना गाई, हमरे भौजी का परछाई में हम गाय देत है। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन को निकरी सासू सुहागिन। परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चलो जेठानी जी, अंदर लइ चलो अपनी पतोह कइहाँ, बहुत होइगा परछन वरछन। हाँ, नहीं तो। चलो भाई, हम थक गए ना। हे अम्मा, चलो भौजी कइहाँ लइ चलो अंदरे। आ पतोहिया, आ भीतरे आइ जाओ। चाची, उनके बातन का बुरा ना माने। नहीं, चाची आही, हमसे बड़ी हैं। दुई जनी भाई दिल्ली में रहती, चाची आही, और उनकी बातन कइहाँ बुरा उरा ना माने, ठीक है? ए मम्मी, ए मम्मी। हाँ पिंकी, बता बेटा। मम्मी जी, इतनी देर होइ गई, सुबह होइ गई, अभी तक चाय पकौड़ी मिली नहीं। नई वाली भाभी क्या कर रही? खाना वाना नहीं बना के लाती हैं? अरे बेटा, बना रही होगी नई वाली, उठी होगी नहा धो के, बना रही होगी। वैसे सही बात है, 8 बजे रोज चाह नाश्ता मिल जात रही, आज बहुत टाइम होइगा। अपने एजी ओजी का बोलाई। हमहू अपने हेलो जी का बोलाई। आखिर घर में पैसा लगावत ही तो हम लोगन का टाइम से चाह नाश्ता खाना पीना का ध्यान न रखे चाहिए लोगन का। ए हमरे हेलो जी, ए हमरे एजी ओजी। का हुआ जानू, का हुआ डार्लिंग? ए हमरे हेलो जी, अबे तक का चाह नाश्ता नहीं आवा ई घर मा। हम लोग सुबह से उठे बैठे हैं ना। हाँ पापा, मेरे तो भूख लगी है, पेट में चूहे दौड़ रहे हैं। आखिर आप लोग पैसा लगावत हो ई घर मा, आई? पूरा शादी ब्याह गुड्डू का करवाए हो, तो उनकी पतोह का ध्यान ना रखे के चाहिए हम लोगन का? बिल्कुल ध्यान रखे के चाहिए बहिन। देखो हम बोलाई थे। भौजी। हाँ हमार देवर राजा, बोलो। अरे भौजी, हमें बीवी बच्चे सब भूखे बैठे हैं, खाना नाश्ता पानी का नहीं पूछे हो, ना हम लोगन का पूछे हो। अरे देवर देवरानी लोग माफ करे ती, आज देर होइ गई, आज नइकी बहुरिया का आज पहली रसम आए रसोई का। अच्छा, अच्छा। तो आज बनाई रही नाश्ता वास्ता, वही लाई। लियो, आइ गए नइकी पतोहिया नाश्ता लइके। चाची जी, चाचा लोग, आप लोग के लिए, सबके लिए हम खीर लायन हैं। आज हमार पहली रसोई के रसम रही तो। लिया हमरे डार्लिंग, खा जा, हाँ, खा जा हमें जानू लोग। ई खीर वीर को खाई, ई सब हम नहीं खाई तो आई तो। कैसे पूछ के आज नाश्ता बनी गा? जौने दिन से आन दिल्ली से आज तक का तो हमसे पूछ के, बिना हमें पंचन से पूछे ना नाश्ता बनाई घर मा, ना खाना बनाई। आज बिना हम पंचन से पूछे न बनी गवा। हाँ भाई, पूछे चाहत रही नइकी दुलहिन का, चाची उनके से। अरे चाचा जी, चाची जी, आज मीठे बनत है रसम में हम लोगन खिया तो भाई, तो खीर वीर बनत है पहली रसम में, तो उहे बनाई ली ना। सासू मम्मी से बताई दीना रहा कि हम खीर बनावे जाई थे। हे नइकी दुलहिन, सुन लियो कान खोल के, सासू मम्मी तुम्हारी घर की मालकिन नहीं ना, मालकिन हम पंचे हैं ना। रुपया पैसा खर्चा पानी ई सब हम पंचे लगाई थे, हमार पंचन के एजी ओजी हलो जी लगावा थी, तो इके माने हम पंचे मालिक भए ना, तुहार सासू मम्मी मालिक नहीं भई। अब जौन काम करा करो, जौन चीज बनावा करो, आज के बाद हमसे पंचन से पूछ के बनावा करो। ठीक है चाची, हम नहीं जानित रहन कि ई घर मा जौन है कि छोटेन से पूछ के हर काम होत है। हम जानित रहन कि बड़ेन से पूछ के हर काम होत है। हमरे घर परिवार मा तो यह सिखावा गा कि जौन सबसे घर का बड़ा मेंबर रहे, वही से पूछ के खाना पीना बनत है। देख लिहा जेठानी जी, हैं, तोहार पतोहिया तोहरे सामने बेइज्जती कर रही है हमारी पंचन के। हाँ, का छोटे बड़े का अदब सहूर सिखावे चली आज आए के। ए पतोहिया, कुछ न कहो, चाची उनसे पूछ के खाना पीना बनावा करो आज के बाद से, ठीक है? चलो कमरा के तुमका हम समझाए देई। लेकिन सासू मम्मी, हमरे घर मा जौन संस्कार सिखाए गए, हम उहई करेन है, हम कौन इमा गलत कइ दीन है? आ सुन ले नइकी दुलहिन कान खोल के, ई सब खीर वीर हम पंचे नहीं खाई थे। जाए के हमरी पंचन के खातिन सुबेरे सुबेरे हम पंचे नाश्ता करी थे, पियाजी पकौड़ी चाहे का। जाओ नइकी पतोहिया, चाह बनाई दियो और पकौड़ी बनाई दियो हम सबकी खातिन, हम सब लोग यही नाश्ता करी थे। हाँ, और हमरी खातिन मैगी बनाई दियो नाश्ता मा। ठीक है, आप लोगन के लिए हम नाश्ता दूसर तैयार कर रहे हैं। चलो पतोहिया, चलो, हम जल्दी जल्दी करवाई ली चले। अरे नहीं सासू मम्मी, हम सब कर लेबे, आप बैठो ना, आप थोड़ो करिहो काम, अब हम आए गए हैं। अरे नहीं पतोहिया, अब का अकेले इतने बड़े परिवार का नाश्ता पानी बनइहैं, हम सब बनाए लेबे। लेकिन हमरे हियाँ सासू मम्मी इतने बड़े परिवार में हियाँ सब मिलके काम करत, अकेले केहू नहीं करत। अगर 10 लोग हैं, 10 मेंबर हैं घर मा, तो दसों लोग मिलके केहू सब्जी काटी, केहू बर्तन मांजी, केहू आटा सानी, ई सब मिलके काम करे जात ही।